हाँ सुखी बेटवा, सही से वहरी एकदम समथर कइ दिया, उन्हें आगे के सो एकदम बढ़िया देखाए। हाँ हाँ छेदी काका, सही करत हई हम, सही करत हई यहरी। पनेवारी तू करे रहा बढ़िया से। ई का, ई बुढ़वा सार फिर से मड़ई छावे ला का? अरे आवा हो बनवारी बेटवा, आवा, का हाल चाल बा? सारे बुढ़ऊ हाल चाल पूछत हा। काल सारे इतना मरवाया हमें, चार पूड़ी का चोराए लेहन सारे, जैसे तहार जमीन जायदाद ले ले रहे सारे, फर्जी सारे मरवाए दिया तोहन। अरे भैया, जब नेवता म पूड़ी सूड़ी चोरउबा तो काड़ा जाबे करबा। तो 450 पूड़ी निखरी रही पन्नी मा से, दुई पन्नी में जौन भरे रहिन तोहार मेहरारू, तोहार सढ़वाइन। उ तो कहा हमरे सब रहन, बचाए लिहन तुहे, ना तो और काड़ा जाते। हाँ सारे, बहुत बचाए लिहा। सारे तोहन दोस्त ना, सारे दुश्मन हुआ गद्दार। एके बदला तो हम लइके रहब भैया, चाहे जवन होइ जाए। अरे नहीं, मड़ई छावत है, हैं? रह जा अब्बे बताइत, लगाए देबे तीली माचिस के, अब्बे देखा सब सार सुलुग जाए इनके मड़ई छड़ाई। अरे बनवारी बेटवा, देखा हो, मड़ैया सही लागत बा, सही छावा गा है? अरे काहे सही न लागे हो छेदी काका, तोहरे सब इतना बड़ा कारीगर हुआ, इतना पुरान। अरे ई मड़ई ना या, एकरे सामने तो पांच तल्ला बिल्डिंग फेल बा, देखा कितना नीक लागत बा। अरे अब बेटवा तो एही में 4-5 घंटा लागे तो गा, भिनौखे 4 बजे शुरू करे हई, और देखा तहा 12-13 बज गए। अरे बनवारी भैया, बहुत मेहनत लाग हो हमा, एक ठाटे बाट तैयार करे में बहुत टाइम लाग गा। कोरा फाटा सब सेट करे में एकदम इंच इंच नाप के सेट करे हई, तौने कहूँ गड़बड़ ना होए। अच्छा सुखे बेटवा, ई मड़ैया छावे में केतना खल लाग गा हो तहार? खरा तो भैया 40 बोझ लाग हा पूरा, और साथ में बड़का वाला सरपतवा लाग हा 10 बोझ, मतलब 40 10 50 बोझ लाग बा पूरा। अच्छा सुखे भैया, छेदी काका हो, एक ठी काम कर दिया, हमरा मड़ैया भैया छाई देते। हाँ हाँ, काहे ना बेटवा, छाए दिया जाए, बस खर्चा पानी दे दिया और का। हाँ हाँ, ले लिहा छेदी काका, अपन मजूरी वजूरी ले लिहा तोहरे सब। अच्छा, कै रुपया बा हो छवैया, कै रुपया लिया थिया? देखा बेटवा, मड़ई छवाई ऐसा ही जौन है, 2000 रुपया बा एक दिन के। हाँ, 2000 रुपया छानी छवाई? हाँ बेटवा, 2000 बा, लेकिन चला तू अपन व्यवहारिक हुआ, 1500 दे दिया। अरे सारे बुढ़ऊ, 1500 2000 तो मिस्त्री नहीं लेते जौन घरा बनावत है, और तू सारे 1500 रुपया लेबा छानी छवाई एक ठी। तब हम सब 1500 2000 के नीचे काम नहीं करित। पूरा गांव मौजा हेर लिया, कहूँ मिलिहैं ना मड़ई छावे वाले मनई। हमरे दुइनो जने हई। अच्छा, तब्बे सारे आगी मूतत है। अब बेटवा चाही जवन तू समझा, लेकिन 1500 से नीचे हमरे सब काम ना करा जाए, जान्या। अरे छेदी काका, ऐसा ना कहा, अपने सबके बचपन से दोस्ती बा, जिगरी यारी बा, कम से कम दोस्ती के नाम पे तो कुछ कम कर दिया। दोस्ती के तियल लिए, यहाँ काम धंधा में हमरे सब दोस्ती ना लगाइत। अरे बेटा, बहुत बढ़िया मड़ई हमरे सब छावा जात है। देखत है डिजाइन, कौने डिजाइन में एकदम छाए है हमरे सब, कितना मस्त लागत बा। हाँ, डिजाइनिया तो मस्त है ये बा। जवन डिजाइन कहबा वही डिजाइन बना दिया जाए हमरे सब। सिंपल वाला बनावे वाला सिस्टम ना है ना हमरे सबके। अरे छेदी काका, हमार वह सिंपल वाला छाई देते, आ ले लेता एक आध 200 रुपया। हो तोरी ऐसी तैसी, सारे भीख दिए आए हा तू, 100-200 रुपया में सारे मड़ई छाए के हो। आग जाए सारे, ना है तब यहाँ सोटवा मुँह में पेल दियो। या जैसे आलू भाटा बेचत है, आए हैं मोल भाव करे। अरे, ई तो सार बुढ़वा गरमाए गा हो। अरे छेदी काका, काहे इतना वायलेंट हुअत हा? बुढ़ौती में ज्यादा गुस्सा करब ठीक नाहीं ना, नाहीं तो हार्ट अटैक आए सकत है। हाँ, अरे फिर बनवारी बेटवा। और का, देखत ना यहाँ ऐसा कितना बूढ़ पुरनिया मर जाता है। एहले बुढ़ऊ, ये गर्मी में कूल डाउन होइके रहा, ना तोरो टिकट कट जाए। अरे नाही बेटवा, अबहीं तो हम 80 साल से ज्यादा जियब। अच्छा जा बनवारी बेटवा, खसका हियाँ से, हमरे सबका काम करे दिया अपन। हाँ चला निखरा हियाँ से बनवारी भैया निखरा, टाइम वेस्ट करता हमरे सबके। अरे सारे कुछ तो इज्जत दिया हमें, सारे कुकुर खान भगावत हा। सारे तोहरे सब जब आवत है हमरे घरे, कहबा सारे पकौड़ी खवावा हो बनवारी, लावा ब्रेड पकौड़ा छनवावा। तोहरे सबके मुहारे सारे 2 मिनट की ताईं खड़ा होइ गए, तो सारे तोहरे सबका जलन होत बा। अरे भैया, ई फालतू बतकही के हमरे सबके पास टाइम ना है ना। चला निकला हियाँ से, हमरे सबका काम करे दिया अपन। चल बे सुखा, अपने काम पे लाग जा। हाँ हाँ, चला छेदी काका, चला। अबे सुखवा, ई बताओ। जा यार बनवारी, जाते ना अपने घरे, अपन काम धाम देखा। अब का पूछे पछोरक बाकी रहि गा बा, जाते ना अपन काम धंधा देखा। अरे सुखे बेटवा, काहे इतना गुस्सात है? अच्छा सुखवा, हमरे ई ना समझ में आवत बा, छेदी काका के बेटवा सऊदिया कमात है, हर महीना इतना रुपया भेजत होए, ऊपर से पेंशन के रुपया आवत होए, और ऊपर से खतौनी वाला पैसवा आवत है, तो इतना रुपया में तो पक्का घर बनवावे के रहा छेदी काका का। और ये फिर से है मड़ई वड़ई काहे छावत है? अरे बनवारी भैया, यहमा एक ठी दिमाग लगाए हैं छेदी काका। कौन दिमाग बे? देखा, अब की फिर से कॉलोनी वाला फार्म भरे हैं, अब मड़ई रहे तो कॉलोनिया बहुत जल्दी मिल जाए, कौनो दिक्कत ना होए। यही के मारे दिमाग लगाए हैं छेदी काका, मड़ई छावत हैं फिर से। नाही तो रुपयवा तो हइये बा छेदी काका लगा, पूरा अकाउंट भरा बा बैंक वाला। अरे मोरी माई, बुढ़वा तो सार बहुत बड़ा दिमाग की बा बे। अरे सुखवा, का करत है रे सारे? काम कर जल्दी जल्दी। हाँ छेदी काका, करत हई काम, करत हई। सारे करे रहा काम जल्दी जल्दी, ना सारे एक्को रुपया मजूरी दियब ना। अरे छेदी काका, ऐसा ना कहा। अरे काम वाम मा हम व्यवहारी दोस्ती ना देखित। अरे छेदी काका, करत हई काम, करत हई। अब बनवरिया सार गवा कि ना अबहीं? हाँ छेदी काका, बनवारी भैया चला गए। अरे बुढ़ऊ तो बहुत दिमाग लगावत है, रह जा बताए तुहे। चल थई माचिस के तीली यही ओरिया छुआई दे, बरी जाए ससुर एक मड़ई सड़ई। ला वहीं छुआई दिस, कल्ले में, अब बरी जाए कुलिया के सारे मड़ई वड़ई। रे जिंदगी ऐसे बिताएंगे, मड़ई छप्पर छाएंगे। ठीक है? हाँ छेदी काका, ठीक है। अरे का गंधात बा बे सुखवा? कहाँ गंधात बा छेदी काका, पादे होबा और का। ए सारे, हम ना पादे ही। अरे ई जठाइन जठाइन बे गंधात बा कुछ। हाँ त छेदी काका, कुछ गंधात बा हो, जैसे कुछ बरत हुए। हाँ बे, कुछ तरतर तरतर सुनाता बा वहीं। ई तो आवाजिया जैसे पिछवा से आवत बा, देखी तो। अरे भाग बे सुखवा, अरे सारे बर जात बा, ये आग लाग गए बा। अरे मोरी माई हो, कहाँ छेदी काका? अरे सारे हट, भाग हुआँ से, ना सारे तहूँ बरी जाबी। अरे छेदी काका, तहार तो पूरी कुल मड़ैया बर जात बा। अरे मोरी माई हो, हम बर्बाद होइ गए। अरे कंगाल होइ गए, हमार मड़ैया कौन सार फूंक दीस। अरे गोहार लगा हो भैया, गाँव वाले, अरे आग लग गई बा। अरे गोहार लगा भैया, छेदी काका के मड़ैया बर जाती बा। अरे का होइगा हो छेदी काका, का होइगा? काहे चिल्लात आते हो सब? अरे बनवारी बेटवा, हे देखा कौनो सार आग लगाए दे बा हमरे मड़ैया मा, फूंकी डारिस हमार मड़ैया। अरे बड़ी भैया, आज इतना नीक के मड़ई छाए रहन, इतनी मेहनत के रहन, सब कौनो सार स्वाहा कई दीस। अरे गोहार लगा भैया, गाँव वाले गोहार लगा हो, छेदी काका मड़ैया बर जात बा। अरे हाँ, तो होई तो पूरा मड़ैया पकड़ लेहे बा अगिया। हाँ, राम अब बचबो न करे, अक्का सब बर के स्वाहा होइ जाए। अरे कहाँ गोहार लागी बा, कहाँ अगिया लागी बा? अरे दुल्हनिया, यह देख हमार मड़ैया बर जात बा। अरे छेदी काका, चिंता ना करा, ये पानी लेके आए तो बता दियो, बता दियो फिर। का देखा है मटका, का जानी कहाँ चली आइन पानी लेके। अरे मोटका भौजी, पनिया फैका हो, बुताया गिया जल्दी। अरे हमारी भैया हो, बर्बाद होई गयन। हाँ, रही जा, रही जा, फैका तो पानी में बता दो। ए मटकी, का करत है रे? अरे चुलबुला पप्पा, देखत रहे हो, छेदी काका मड़ैया कितनी तेज बरत बा। वो पानी छोड़ के बता दो कि गन। ए मटका, फिर तू भुलाइ गई कलिहा वाली बतिया। कलिहा यह बुढ़वा सार मरवाए रहा अपने सब कते रही नेवता में। अब तू मटका अबहीं वही का सहायता करे जाती है। अरे हाँ, चुलबुला पप्पा, कलिहा ये बुढ़वा पकड़वाए रहा अपने सबका। हाँ, अब रहे दे, पानी वानी छोड़े रहे दे, पानी लेके चल घरे अपने। हाँ, सही कहा था चुलबुला पप्पा, ये तो बुढ़वा मड़ई वड़ई से बरे दिया, बताओ ना जाए। हाँ, पानी वानी लेके जा, अपने घरे जा। अरे दुल्हनिया, पनिया लइके कहाँ जात है रे? अरे पनिया फेंक रे, मड़ैया पे अगिया बुताई। अरे छेदी काका, ई पानी ना आया, मट्टी तेल लाया है भलाई के, कहाँ तो छोड़ दे। अरे नाही दुल्हन, मट्टी तेल ना छोड़ियो, ना छोड़ियो, नाही तो जौन दरवाजा उरवाजा बचा बा सब बरी जाई।